अरे गोरकी पतरकी रे, मारे गुललिया तान के जियरा। जाओ भाई, साग सब्जी जाओ, इतना महंगाई है साग सब्जी की, यही मेर महंगा। वाह, जाओ भाई, गोभी देखो तो इतना महंगा, आलू देखो तो इतना महंगा, मिर्चा टमाटर सब के जितना भाव है, सब रेट महंगे है। गरीब आदमी काहे की साग सब्जी खाए पावे? हाँ बच्चा। आओ बाबा, आओ। जय राम बाबा। जय राम बचवा। आओ, ठीक है? ठीक है बचवा, कहूँ गयो रहा? हाँ, गए ना बाबा, यार, तहीं पर चला गए ना गोंडा, हम कहे कि लाओ जाई साग सब्जी ले आई। अच्छा। तो गए बाबा, तो मंडियों में बहुत महंगा है। महंगाई तो है ही है। हाँ, और बढ़िया है तबीयत? हाँ बचवा, ठीक है, तो ठीक है। हाँ, ठीक है, सब बढ़िया है। मलकिन के तोरे का हाल ही, ठीक है? नाहीं, मलकिन हमरे ठीक ही, हिया नाहीं है। अब कहाँ गई बच्चा? वही नैहरे ही। तो न लावे नाहीं गयो? हाँ, गयन नहा, परो चौथे रोजिया तो झगड़ो लड़ाई हुई गवा। ई कहाँ भैया? ससुररिया हमरे। हाँ, नहीं पठावे में कुछ होइगा बच्चा। हाँ, गयन तो हम कहन कि उन्हीं मलकिन हमरे हुआ रही, तो हम कहन कि भाई अब 8-10 दिन होई गवा, तो भेज दियो। अच्छा, ससुर से? हाँ, हमरे ससुरो रहे, सरहज रही, सास रही और सरो रहे हमरे। तो हम कहन भाई पठाई दियो, बिनका तोहरे लोग तो हियाँ का काम चलत है तोहार, हमार हुआँ घरे काम नाहीं चलत है। हाँ। तब कहिन कि मने तू लइके जात हो हमरे बहिनिया के यहाँ तो तंग करत हो हमरे सरवा कही, उ करत हो रोजे। तो हम कहन भैया रे वो तंग नाहीं करित है, वो यह लिए यहाँ चली आवत ही भाग के तीसरे दिन कि पर जाते नहीं रे, 2 किलोमीटर, 1.5 किलोमीटर हमरे घर से परत है ससुरिया बाबा। हाँ, नेरवा है। तो वह अपन झोरा उठाइन पुट दे हुआँ पहुँच गई। मेहरारू तोरे। तो हमरे सरवा बस गरमाई गवा तुरंत है। मने रिसिया। हाँ, खड़ा होइ गवा, खड़ा होइके हाथ वाथ ऐसे बाबा बटोरे लाग। तो हम कहन, "हाँ, ई तो हम बातें बात करी थे, ई का करे लाग?" हाँ। तो बाबा बल लपका हमरे वर। अच्छा। बल लपका तो हम कहन कि ई तो अब हम लागत है कि भाई लड़े मूड में है। बस हमहू पकड़ लिहन गिरवान और पकड़ के अब पटक देन वही धूरी में यहाँ। हाँ, और रगड़ बहाए दिहन बाबा। हाँ, तो पटकी पटका होइगा। हाँ, तब मने गउँवा के दुइ चार लोग और आए इकट्ठा भए, तब सब छोड़ाइन ओड़ाइन। तो बाबा अपने मेहरारू गलती है तो वहाँ का करे? ये तो है बच्चा, मेहरारू तो रिसियाए काहे गई? अरे अब का बताई बाबा, काहे रिसियाए गई? अरे कुछ तो बाबा होई। असल में एक दिन बाबा हम जा रहे हैं शुक्लागंज चौराहे के यहाँ। अच्छा बच्चा। वहाँ लगभग 5-6 बजे टाइम। तब ये कहिन बाबा हमरे मेहरारू कहिन कि बाजार जातो? हम कहन हाँ। तब कहिन हमार मोबाइलिया रिचार्ज कराई दियो। तो हम कहन अच्छा चलो ठीक है। अच्छा। कराई देबे। अब गएन बाबा वो तो हुआँ तमाम लेके रहा कुछ और सर सामान, तो गएन भुलाए। अब जब लौटेन जैसे, जैसे पानी ना पत्ता कुछ नाहीं पूछिन, घरे जैसे पहुँचेन बाजारी से, तैसे कहती, "मोबाइल रिचार्ज करायो?" तो हम कहन कि भूल गएन, और काम रहा, नाहीं ध्यान रहेगा। बस बाबा बस कहिन कि अब जाओ बनाओ खाओ, अब जाओ करो, गई गड़ाम से नहीं वही वपा खटिया पे यहाँ लेट गई। अच्छा। अब हम बाबा का करी, हम कहिन कि भाई अब तनी भरे काल कराई देबे, अब आज कहाँ जाई बाबा, जान तो रात बिरात के मौसम वैसे 8:30-9 बज गई राती का, तो कहाँ दोबारा जाई चौराहे पे रिचार्ज करावे खातिर। तो हम कहेन जहाँ बतवा गए तहाँ हमार मोबाइल ले ले बतवा ले, तो कहेन नहीं हम तोरे मोबाइल से ना बतवा, कराओ तो हमरे मोबाइल रिचार्ज कराओ। तो हम कहेन बाबा ये अब तो गड़बड़ा, ये तो डांट दिहन। हाँ। अब डांटन तो ये वह रात भर कोनो में लेटी रही, ओकरे बाद सुबेरे ये उठाई झोरा और पटेदनी बगले नैहरे पहुँच गई। हाँ, रिसिया गई। अब बाबा बताओ थे तुसे कि जब से हम मोबाइल लिहन है मेहरारू क अपने, तब से हम बताए थे तीसरे दिन 100 रुपया, 50 रुपया, 100 रुपया, 50 रुपया, हर तीसरे दिन रिचार्ज करवाई थे। तो का करत ही मेहररुआ तोहार? अरे अब का करत ही, बतुआत ही और का। कहाँ बतुआत ही बच्चा? अरे कहाँ बतुआई बाबा, अपने नैहरवा वैहरवा बतुआत ही और कहाँ बतुआई? अब हमसे बतुआई नहीं, हम घरे रही थे हमेशा। हाँ, वो तो है। टाइमे टाइम दिहा रही थे उन्हें, तो हमसे का बतुई हैं जब लगे जिया रहा थे तब। हाँ, ये तो है बच्चा। हाँ बाबा, तो यही कुल बात रहा, तो रिसिया के चली गई, तो अब का करी बाबा, जब से हम तो बताए थे तुसे कि जब से मेहरारू का मोबाइल लेके दिए नहीं, तब से हम बाबा यहीं भिखार होन जाते, रिचार्ज करावत करावत। अब बाबा तुसे बताए थे कि जे घड़ी नाई ले ली थी, तो घड़ी बिल्कुल पानी नाई पिए दी थी, वो हमें फलानी चलावत ही मोबाइल, फलानी मेहरारू चलावत ही मोबाइल, हमहू के लेके दियो, हमहू के लेके दियो। तब का करी बाबा, कलकान क्या रे लेके दे दियो, हम कहे चलो लेके दे दियो। अब हमें का पता रहा बाबा कि ये मेरा हाल हुई। अब साग सब्जी चाहे रहा ही ना रहा है, लेकिन मोबाइल में रिचार्ज ना रही, पैसा ना रही जाई, तो जान लो बाबा, वही दिन की खाना नाहीं बने के है। ये तो गलत बात है बच्चे। हाँ, तो का करी बाबा, हम मोबाइलियो बाबा तुसे बताए थे, मोबाइल वोबाइल ये चलावत नशा होत है। अब हम तुम्हें आपन बात बताए थे, कहियो कहियो बाबा जब घरा भुलाए जाते हम ही लोग मोबाइलिया, और बहिरे चला गए, मान लो घरे छूट गा मोबाइल, तो बाबा यस लागत है कि कुछ हमार हेराई गवा। ओहो बचवा। अब सारा दिन बाबा वही वॉकमैन लगाए ली काने में, हाँ, और वही बैठी खटिया पे, लेटी खटिया पे, वही गाना लगाए कहूँ, गाना लगाए कहूँ, पिक्चर लगाए देखी, जब तक कुछ कलर वाला होए, बड़का मोबाइलिया होए, 8-9 हजार रुपये के लिहन ना, तो बाबा वहाँ फिल्म उलम कुल चल जाते, पिक्चर उच्चर। अब बाबा बताई थे, वह लगाए के काने मा वॉकमैन और लेटे लेटे पूरा फिल्म देख डारी, पूरा गाना देख डारी बाबा, और खाए पानी के सुध ना रहे। औखी बहुत ही। हाँ, और पिक्चर देख ले, जब उतर जाई, बस फिर कहें, "हे, बाजार जाबो हो?" बस जैसे कहें, "हे, बाजार जाबो," तो हम समझ जाब कि इनके मोबाइल स्विच ऑफ होइगा। और ये कहती कि जाए के हुआँ चौराहे पर लगाए दें, गउँवा में हमरे लइटिया है नहीं बाबा। हाँ, तो बतिया तो ना है भैया। हाँ, तब जब काम रही इनके, तब तो बाबा, ओहो, यही मैं बोली है कि बिल्कुल जान परी कि अब्बे उतरिए हैं सब। देवता भवानी। और जब काम निकल जाई बाबा, तो तुसे अब का बताई। सौखी बच्चा। अब एक दिन के बाद तुसे बताए थे बाबा कि ये मोबाइल इनके स्विच ऑफ होइगा। हाँ। और चार्ज नाई भवा। अब बाबा वही दिन हम खाना नाई पाएन। और हमहू तैस में आई गेन, हम कह दिन कि जाओ ना खाबे। अब संझक लेट गेन वैसे भूखे बाबा। अब जब वही 11-12 बजी बाबा, तो बताए थे तुमसे कि लाग भूख जब पेटिया में, हाँ। अच्छा। ये तो बाबा कहते थे सारी रतिया अँखिया खुले खुला रही गा। अब वो भूख लाग रहा है, नींद नहीं आवे। सोवे को थोड़ी दिए। बाबा तुझसे बताई थे, एक दिन हम अपने मेहरुआ से कहेन, अतने कहेन कि ते मोबाइल वोबाइल मा का दिना भर बाजी रहती, मोबाइल वोबाइल ना चलावा कर। बस बाबा जैसे अतना हमार कहब भा, बस वही दुअरिया के खड़ी रही, बस धड़ाक से बाबा गिरी और आँख वाँख उलट दी। ई का है बचवा? अरे अब ई का करे बाबा, वो कई चक्कर यही मेर कही से, ये मेर कह लिए थे कि डराए जाए हमें कि मने हम हताश जाइए, मेर उ करे ता। हाँ, मने तुम्हें डरुआवत ही। हाँ बाबा, अब जानते हो कि तमाम कला होत है। हाँ, ये तो है ही है बच्चा। हाँ, तो हम कहते बाबा, जितना तू मोबाइल में है रिचार्ज करावत हो नाजायज में ही, हाँ, चलो बतवा को बतवा दियो, जितना नाजायज में रिचार्ज करावत हो उतने के साग सब्जी ले आओ, नहीं लड़के बच्चन खातिर कुछ ले आओ, तो खाए पिए ना। हाँ, वो तो है। ठीक है बाबा, तब जाओ और का, घूम आओ, जात रहो तुम, अतना देर मौका दिहो, बतवाए लागे ना, का करी, ते जरा के बतिया जब कह दियो बाबा ना, तो मना हलुक हो जात है। हाँ, ये तो है। ठीक है बाबा, और का। ठीक है, अच्छा, जय राम बाबा। जय राम बच्चे।